नजर में एकदम करी। भैया, तोरे नजर में भैया करी। अरे, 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 अरे। चलती खाना लइके, भूखा पियासा हिन, बताओ, उनके तनिको ख्याल ना आवे कि आई खाए जाए। समय एकदम दुबराए जाथिन काम के चक्कर में। चलती लइके, आज खुश होइ जइहें कि हमार मेहररुआ खाना लइके आवत बाटे। जात ही धीरे। लइके जात ही खाना, खाना के ध्यान नहीं देतिन, पता नहीं सींच भए हिन, आधा सिंचान बा कि पूरा सिंचान बा। अबहिन तक देखाए नाहीं पड़िन कहूँ। ले जाई आज खाना दे आई, दुबराए हिन, अपने हाथे से आज उन्हें खियाई, एकदम खुश होइ जइहें। नीक बाट सैया किसानी, खुशी बाट रउआ गउँवे में बानी। पता नहीं कहाँ है। मुहमारो कमैला के, ए जी बाहर। ए कन्हैया पापा, सुनत हो? खाना लेके आई, खाई लो। हाँ, आओ जल्दी। का हो, इतना लेट कई के कैसे आयु? अरे, घरहू के तो काम रहला, खाए पिए के ध्यान ना। कन्हैया मम्मी। हाँ। इतना लेट कई दियो, देखत हो, खेत सींचत सींचत देखो, इतना टाइम होई गए। घरहू तो कमवा रहला। हाँ, घरा कमवा रहा। भैंसिया कोयर ओयर चला का आयु है? हाँ, कुल कई के आइन, कहे ले जाई दे आई, खाई लिए, भुखान होइहैं एकदम, दुबरान चला जात। अरे, देखो तो पेट ओट एकदम चिपक गए बा। देखे ना, चल नाहीं पावत रहो, बहुत एकदम, देखो, कनई में चलत चलत हालत खराब। और ये पनिये नहीं पकड़त रहा इतना तेज। ए कन्हैया मम्मी। हाँ। अब आई छो यार, खाना तो खाबे करब, बैठो। आई देखत हूँ ना, यहाँ जोन बा, वहाँ कुछ सींच उठा बाटे। बस ये थोड़े और बचा बा है। तो हम ऐसे ऐसे ताकत रहन कि देखो भाई, आए नहीं, आए नहीं। मतलब घरा आज बहुत काम करके रहे थे। बहुत काम रहा, बहुत काम। अच्छा, अच्छा, तो का बनायो नहीं थे आज? आज बनाए रहे दाल, चावल, रोटी और साग। साग? हाँ। अरे हाँ रे, कहिया देखो, आए हम करे रहे, बहुत बढ़िया रहा, देखो, कुल बनाई दिहे? हाँ, कुल बनाई दिहे। अब संजय का, और तो ठीक बा ना? ठीक बा। अच्छा, ये बताओ, तू खाए हो कि नहीं खाए? अरे मने, तोहू है, तू नहीं खाबो तो हम कैसे खाई? हाँ, ई बात तो सही बात है। कहियो खाई थे का पहिले? नहीं, नहीं, हम भुलाए गए ना। अरे, हमरे ध्यान नहीं रहा कि देखो, ये इतना टाइम होइ गया। अगर हम जानी ते नहीं खाए है, तो हम घरे चला आए छोड़ ओड़ के का। तुम्हें मोहावे नहीं करते। अरे ना, ये ध्यानो से उतरी, का करी, काम बहुत तेज रहा ना। और यार, खेते में जौन बा, देखो, आई जाओ तो मने लाग रहा था कि चली खेतवा में कहूँ ढेर पानी ना हो जाए, सुखाए उखाए जाए। और तो मने रहियम को मिला उला नहीं रहा। केहू नहीं मिल हमसे। देखो, गाँव के लौंडे जौन हमरे हैं, बहुत हरामी। और हम दूसरे मेहरारू बहुत नजर गड़ाए रहा। हम सही रहब तो गड़ा काव करी, गड़ाए रहे। हाँ, हाँ, सही है, सही है। हम नाहीं देखी तोहरे सिवा केहू का। हाँ, अरे हमार मेहरारू नंबर वन मेहरारू है। हाँ। चलो ठीक बा ना, लाओ तब कुछ खावा वावा जाए। तब तोहरे ऊपर बड़ा काम पड़ जात है। अरे तू घर के संभारे ही, हम बाहरे के संभारे ही। तब कन्हैया के मम्मी, कन्हैया के पापा ही हैं का? हाँ, हाँ, कन्हैया के मम्मी, कन्हैया के पापा हैं। चलो मजा ले लिया जाए यार, चलो। लेकिन देखो, घरे दुआरे के कहे, खेतों में सारे हथवा देखो कहाँ धरे बा। हाँ, देखा ना? चलो, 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 मजा लिया जाए। हाँ, घर हो, घर खेतों में सारे घर बनाए हैं, बेडरूम बनाए हैं। बेडरूम बनाए हैं। हाँ, तो टानिक, टानिक, टानिक। हाँ, हाँ। देख लिया। का और हो? घेर रहा है, का करते हो? कन्हैया के पापा, का हाल चाल बा? तोरे लोग कहाँ से आओ? तोरे लोग कहाँ से? अरे, आवत रहेन, ऐसे जात रहेन खेते। अरे, सारे खाना लुकवा नहीं, सारे नजर आई। और हो? खाते हो, खाना खा। अरे भौजी, का हाल है? अरे नहीं, वह हम कहेन जौन है, देख ली। और भौजी? नहीं, मेहरारू समझे तो बोलो ना पहली बार। हमसे जौन बात करे, हमसे बात करो। एन्ने लेके जाओ, इनसे बतवा लो तो बढ़िया से। सुनो, सुनो। और भौजी, का हाल है? दूरे होइके बात करो, दूरे होइके बात करो। ठीक है, ठीक है। दूरे होइके बात करो। अरे, अच्छा, कितना दूर? का करे के तिला हो भौजाई खेते में? काम करत हई, खेत सींचत हई, अब मेहरारू हमार हुए, खाना पानी ना लेके आई, तो तोहार तै नहीं खेती बाड़ी करते? हमहू करी थे खेती बाड़ी, लेकिन मेहरारू थोड़े लेके सतवा सतवा घूमी। तब प्राइवेट माल रखे हो, हमार मेहरारू है। अब बियाह गौन तो भय नहीं बा। और भौजी? अरे देख ले, देख ले दे, देख ले दे, देख ले दे। नहीं। अरे लड़का हो, देख ले दे। नहीं, नहीं, लड़का नहीं। ये हमारा बहुत बड़ दुश्मन है भैया। हाँ, तो हम देख लिए। बहुत बड़ दुश्मन है। ये एका देखी तो छता पर से हमरे मेहरारू लाइन मारत है। हाँ। ए, सारे खाना। उठो, उठो। अरे भैया, रोटिया हमहू खाई ली तनी बार। बस, खाना वाना हमरे लोग सुने न पुड़िया बड़ा मस्त बना। ए, अरे ये हम तो जबरदस्ती करते हैं। पुड़िया तो खवाई देबो। वो देखा नहीं ना, तू बहुत बज्ज छिनरा हो भैया। नहीं, नहीं, छिनरा तो हमरे छत पे, जौन छत बा हमार, तू ही बगली पर से हमरे मेहरारू एक दिन लाइन मार। हमार मेहरारू हमके आ कह दी सर। और ये हमार मेहरारू अगर बेकार होत ना, तब तो गांठ ले गए रहे एकदम। टाँका भिड़ा दे रहे तब तो ते। नहीं, छता पे अपनी चढ़ा रहे, लागत यार, तू देख लिया। छता पे ई का कहत बा? चिलगबड़ुआ का कही? नहीं, कहत बा भौजी बहुत नीक है, खानवा बड़ा देख, बढ़िया है। हमें खाना लाए बा हमार मेहरारू, और हमें खाए ली। तो ये हमहू खाए और ते परेशान ना कर, सारे ते नजर आई देवे खानवा हमार। हाँ, तो मेहरारू हमार बनाए बा, खाना तो छुयो ना पहली बात। नहीं, नहीं, मेहरारू हमार बनाए बा, तू खाना ना छुयो पहली बात। और हमें खाना खाए दे दो, और मेहरारू को हमरे छोड़ना नहीं तो हमसे बुरा क्यों होई नहीं। हम बहुत रपटाए, रपटाए मारब, बहुत रपटाए, रपटाए मारब। ए भौजी, आओ चलो। अच्छा, खाना के हो, दुश्मनो खियाई देत हम बनाई ना। अच्छा, वही लम्बे रहो, बैक और दे दिया हम तुम्हें। ई कमरे हाँ, वही तो रहो। मेहरारू हमार इतना बढ़िया खाना बनाए बा, बहुत हमार कट्टर दुश्मन हो। अगर हमार मेहरारू सही ना हो तो ते फोन ले गए रहे, हमारे मेहरारू ते फोन ले गए रहे। नहीं, अच्छा भौजी, अपने छत पर हम चढ़ा रहे हैं कि तोहरे? या तो हमरे मेहरारू कितना बढ़िया ना, हम जानते क्यों बाय में, और तेरे कितना बज्ज छिनरा क्यों बाय में। तू भवा हमरे नजर में गड़ी हो एकदम, तो भवा अब इल्जाम लगाओ तो हमारे जोर पर। तो हमरे मेहरारू तू पटाए नहीं देबो। तो भौजी से पूछ लो, हम पटावत रहे। हाँ, तू पटावत रहे। भौजी तू पटाए रहे। छुअत थोड़ी नहीं, गोड़वा धरत रहे। नहीं, गोड़ ना धरो, गोड़ ना धरो। अरे गोड़वा तो धइले तो बड़ी बड़कवा हुए तो गोड़ धइले। No, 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 no. अरे, अरे, रिसिया ना भैया, गोड़वा धरत में भौजी खसक हम भैया बहुत मार मारब, डंडा ले ले मारब। भौजी गोड़वा धरी से तो खसक गए, हम देखे न अपने आँखी। अच्छा। देखो ये झूठे झूठे हमरे ऊपर इल्जाम लगावत है। ना इल्जाम देखा तू भौजी। अच्छा, ते लम्बे रहो, ते लम्बे रहो, ते लम्बे रहो, ते लम्बे रहो, ते लम्बे रहो। नाई तो इतना मारब ना। अच्छा भौजी। तोहे नंगा करके मारब। अच्छा भौजी, तोहे हम पटावत रही। हाँ। तू पटी रही? नहीं। पटी के रही। कैसे बतुआती? ऐसे कैसे हमें मारो? अरे भैया, हम पूछे था तो ही कहा थे हो। हाँ, कहाँ हमसे पटी रही बताओ? हाँ, ते पटी रही। भौजी, कहाँ पटी रही? गन्ना में कि खेते में? ए भौजी, ते लम्बे रहो, ते लम्बे रहो। और मेहरारू रखे हैं। भौजी, तनी मुँह देखो। देख, हमरे मेहरारू जो बदतमीजी करबे तो हमसे बुरा क्यों होई नहीं। अच्छा सुनो, तोरे मेहरारू हम मुँह नहीं देखे हैं। हाँ। तो कैसे पटाई लगी है? हाँ, हाँ। तो ऐसे छता पे ऐसे, ऐसे करत रहो ना। तो अपने छत तो हमार मेहरारू हमसे कुल बात बतावत है। दिन भर हम जब कामे से आई थे तो हम ना संझक गोड़ दबाई और कुल बात बताई। ये हमें ना तड़पे रहल, ई सब हम देख ली कब हुतवा। का भौजी, सुनियो, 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 तू सुनियो। अरे। और का कहत रही बताओ तनिका तू, अब इनका हम बताई दो, और बताओ। कहाँ हम कहियो आँख मारे ने? झूठ बोला हम है। ना जाने थे इतना हलकट है। अरे भैया, हम चश्मा लगाए रहे थे, झूठ कहा थे? कैसे देख ली? तो आज चश्मा पूछो काहे नहीं लगाए? तो आज ते काहे नहीं चश्मा लगाए? अब हमने पता चला। अरे भैया, चश्मा भुलाई गए हैं। पता चला ते चश्मा भुलाई गए हैं भैया। पहले बतिया हमार मान लियो। अरे भैया। तो मारब आज तोका ना, आज जितना गुस्सा बा, खेते में जितने भुखा नहीं उतने तोका मारब आज। भौजी करती हमें ना मारे। ते जान जाना, हमरे नजर में एकदम खड़ी है। भैया, तोरे नजर में खड़ी है। अरे, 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 भौजी से पूछ लो, हम कुछ नहीं करत रहे। अब हमरे मेहरारू जो छुई है तो हमसे बुरा जो होई। ए, ए, काहे मेहरारू छुअत है उनके? अरे, मेहरारू छुअत ना रहने इनके। ये भैया के लगे अरे, तो उन्हन बज छिनरा हो। हम अपने मेहरारू से पहले बता रहे हैं, देख, इन्हने हुए सारे, इन्हन से एकदम बोलबे ना करे। भैया के लगे रहे। अरे, उधर सारे खड़ो हमारे ले जा। No, no, no. अरे, हम मारे। नहीं खावे, सारे। अरे भैया, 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 ना मारो, ना मारो, बहुत सीधा लड़का बा। हमरे का अच्छा, भाग जा, भाग जा, भाग जा। अब बहुत हमार हो गया, अब पारा चढ़ जात बा। No, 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 no. ए, लागत है एकर खनवा खाए वाए के सारे बदल देती, ईंटा पाथर रख देती, तब में मजा आई न सर। खनवा खाए के ईंटा दे दे सारे। ईंटा दे दे। लग दे दी। और का? तब तक हम बजाए हैं या? चाचा, मेहरारू के लेके ओकरे ए भैया। भैया, ते अब हमें बहुत परेशान कर दिए। देख भाई, हमें मेहरारू अच्छा, परेशान नहीं करते। भौजी, चलो बैठो। अच्छा, ते छुए ना, छुए ना। चलो, अच्छा, बैठो, चलो। चलो, बैठो। अरे, ये तो बहुत बढ़िया पकवान बनाए रहा हो, खुर्रावक मेहररुआ। चलते ही ताई देती ठेला वाला सारे के खाई ली। जल्दी दई दी, नहीं तो वो हमरे भैवक पलझुआए बाटे अभी ना, बीमारी उदी साथ। जल्दी चले दो, जल्दी चले दो, जल्दी चले दो, जल्दी चले दो, चलो, चलो, चलो। हाँ, सुन लो, सुन लियो, तुम अब हमरे मेहरारू तो पहली बार आज से लाइन नहीं मरबो। भौजी, इल्जाम ना लगा। नहीं तो हम तो अपने घरे आइब जाब, तहार बंद कर देब। अच्छा है भौजी, इल्जाम ना लगावा करो, हमरो बियाह शादी नाई भय बाटे, ऐसे कह देबू तो बियाह चलो भैया, हाँ। होई। अब हम छिनरा उनरा ना, तार बियाह तो नाई होए देब, जा बताए दे, जैसे पर देखो यहाँ, ऐसे जाओ, ऐसे करिए। भैया, ई बड़ा छिनरा बा, बड़ा छिनरा बा। जल्दी चलो मर्दे। बड़ा छिनरा बा। जा, भाग जा, भाग जा। ए भैया। हाँ। अच्छा, खाना वाना खाओ, और हमरे लोग जौन है जात है। चलिए, ऐसे अब खेतों आया जा, सारे भाग। देखे आई रे। भाग, देख लियो, ठीक है? भाग, भाग। मारो ना, नहीं अब खाना ना हो पाएगा। भाग। आज के बाद दिखाए ना पड़ो हमरे। देखे, उहाँ ले गई सारे उन्हन। देखियो, कहत रहेन ना, हमरे गाँव के लौंडे सारे बड़ा छिनरा हैं। वो सारे आइ के तुहें छेड़त रहिन, हमें छेड़त रहिन। अब सारे लोग के मारे फिर के वही डंडा धरे रहे, जैसे ये मारे गोड़ारी में सारे टूट। ये वाला खाना खावा जाए, ये सारे मैंने परेशान की हम दे दी। अरे, ई खनवा कैसे गरहू लागत बा हो? इतना गरहू तो नहीं रहा, हम लायन है। अरे, रुकी जा, सार। अरे, सारे नहीं के ई तो ई ओरहिन के चाल हुए। अरे, उहे सार गए रहा वही बेरिया। अरे, देखो, हमारी ईंटा बात है। अब्बे हम घर तैं तो नहीं घना से ये कुल लेके दा रहे। मने हम इतना दूर से खाना लेके आए, हम इहे कुल लाई। हाँ? खानवा ले ले और हम भागत रहे मिले जो सारा तब बताई, अब चले के परी घरे हमरे लोग का। काहे के मिला कहीं से कि हमरा डकार आवत बा। अरे हाँ, हाँ, बड़ा बड़ा धोखा दे रही, बताओ। अरे सरऊ के किए परी हैं। छिनरापन तो करबो करली, खानवा चोरा खानवा सारे चोरावत हैं। जितने हैं खाए बिना परेशान है ना, उतने सरऊ किए परी हैं। भगवान करे ओकरे। चलो हमरे लोग घरे चली, देखो खाए बिना रह नाहीं जात बा। चलो खनवा तो बा ना, उन सारे खाए लीन। सारे तोर बनौलको नाहीं छोड़त हैं खनवा, बताओ। चलो आओ चली हमरे लोग घरे। चलो बताओ, भूख के मारे जान जात बा, एक आध खनवे खाए लीस, बताओ। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।